अबे पूछी गवा ही लौंडा, आइ बात कहिए का हाल है। इतनी देर में हम बदल के समझे बस हो गया थी। कमल भैया, झूठ तो नहीं बोलता है? अरे चुप रहा राजू यार, झूठ बोली तो हम सेब संतरा खाई यार। का हो कमल भाई? हाँ भैया, बोला। का हो खनत है यार, कुछ हेरत है का? इन्हन तो ऐसा बोलत हैं, इन्हन का हम चूतिए बनाए गुणवाए लिखे तो भाई का लागत है। इन्हन के दिमाग में कुछ शंका जरूर है, का बतावत है। जाने भैया। हाँ का भैया? हो? हाँ, खोदत रहे यार, लेकिन तुझे यार का बताई यार, दोस्त है, बता देते हैं। ए, बतावा यार, हम सबके यार भाई। असल में हमरे बाबू एक गहना ओहना रखे रहे हैं। गहना? हाँ यार। अच्छा। घरा ओरा कुल हेर बहाई दे। हाँ। वो गए निकुल। अच्छा। रउबो नहीं बहन हमका। हाँ। तो पता ही खेतवा उनका शंका रही है। अच्छा। धरे हैं तो खोद ली। और खोदे के बाद हाँ, हाँ। तो महू कुछ बड़वार मनई बन जाई भाई, मड़ई उड़ई यार, तहीं घर दुआर बनवा दिया यार भाई। अरे जा, यार। अपन काम कर, हम घूम। हे बे, हियाँ, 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 दोनों मिला। हाँ भाई। का बा? ये हम जानते ही कुछ हेरते रहेन दोस्त। हाँ, हेरत रहेन कुछ। हाँ, इतनी दोपहरिया में केउ काम धाम करे नहीं आवत, जानता है? ना। हम बताओ थे तू कर। थोड़ा सा माउक जब पिए खाए दे दे, बाकी तू लाई झपा सब लइ जाए, सब लइ जाए। छोड़ दवा यार, सब नहीं का। छुट्टी मिले, खेत गड़वाए हम आपन यही बहाने। कमल भैया, का हाल है? का हाल है यार, अबे कल तो मिले रहा है। का हाल? कल से आज भरे में हम बदल के सलमान खान हो गए। अरे राजू, अगवा तक गोड़ई देते हुआ तक। यही खेतवा में रहा ना क्या? अबे खेतवा भरे में पूरा पता ना है कहाँ बा। इहे पक्का हो तो हम खोद नहीं ले होई, तोका सबका का करे हाथ लगवाए थे यार भैया। कमल भैया, झूठ तो नहीं बोलता है? अरे चुप रहा राजू यार, झूठ बोली तो हम सेब संतरा खाई यार। अरे। भले हमरे बाबू बहुत चूहट रहेन हैं, हाँ, हाँ। लेकिन अगर इतना सोना गाड़े हुई है ना, हाँ। तो आज तो इतना हुई नहीं है यार। इतना हुई जाए, इतना उका बाढ़त रहे का बे खेतवा में? अरे यार भैया, जब हम कभो आलू बोई थी, हाँ। एक आलू बोई थी, हाँ। तो मैं इतनी आलू ना पड़ा। उ तो सबके खेते में पड़त बे, हमहू लगाई त हमरो कहे में ऐसे होत। अच्छा, ऐसे होत है? तो यार एक जने के भेज दे यार, खोदत है यार। ए यार, जा, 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 जा। खोदत रहा यार। हाँ, हाँ, खोदत रहा, काम हो जाए यार। और कमल भाई, का हाल है? अबे पूछी गवा ही लौंडा, आइ बात कहिए का हाल है। इतनी देर में हम बदल के संजय दत्त हो गया थी। रहित तो कमल है। पारी पारी जौन है यार। ठीक है, ठीक है यार। जा यार तू। जा बैठ। सिगरेट जुगाड़ करी थे हम यार। ठीक है। जानता है? हाँ। यार कमल भैया, इतना गोड़ दे यार, कुछ मिला नहीं है। आए राजू, आवा सोता ले बताई, आवा सोता ले। हाँ, बैठा यार, बहुत खनू देन, पूरा खनू देन यार। अरे यार, मजे कइ जाए यार, तो समय वहाँ काम हो जाता है यार, धीरे धीरे, जानता भैया। का यार कमल भैया? हाँ? ये बताओ, मुर्गिया के के हिन हो? मुर्गिया यार, पड़ोसी जानता है। हाँ। पैरवा टाल लगाए ही। हाँ, हाँ, हाँ। रोज आए थे हम, अंडो हम तक चली जाता है। जानता है? बहुत होशियार है यार तू। आई थी निकाल ली, ले जाई घरे, ऐसे आमलेट बना के खा ली थी। बहुत चालाक आदमी है यार। चालाक ना होई तो तोही सबसे इतना अपन खेत गुणवाई जाई। तो मतलब ई सब चालाकी है खेत गुणवावे के? नाही तो हमरे बाबू एमा गहना गाड़े हैं, एमा धनिया, लहसुन, मिर्चा सब लगावे के है। हे बे, ई सार चूतिया बनाए दिए। तोका कहत रहे, तोका कहत रहे ना गोड़ा। कभी तो इतना होशियार है हम, ई सारे के देखा, मुँह देखा। नाही, तू ही होशियार है। हमरे बाबू मूर्ख हैं, जौन खेतवा में इहे गहना गाड़े। ये सारे की, ये दोपहर से लाइक 4 घंटा से ही जोतत ही अपनो सबे। कहत रहे भैया, रहा जना गोड़ा, सोना वोना ना आया। माँ काम होइन गया है, जिन गोड़ा लुआठे खोट। एक सारे की आवे लाए नहीं है। छोड़ के बचाए, हम गोड़ लेबे। लालच में तो पड़ा है, सोनवा चंदिया लेके दारू पियब, दारू। दारू पिए। एक सारे के बहुत होशियार है बे। बहुत मर सारे के। फालतू गोड़वा, फालतू गोड़वा। गोड़वा नहीं सार देखता है, इतना होशियार, बहुत इतना बड़ा खेत। ये बहुत चालाक आदमी है। जा, हम गोड़ लेब, जा। अब तो हो ही गया है। ए भैया, हियाँ आवा, हियाँ आवा। सबको आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। का बे? कमल भंगवा कॉमेडी। हाँ। चैनलवा अपने सबके आ ना? भाई, हाँ, हमरे लोग के आ भाई। भैया, अरे सब्सक्राइब कइले भाई, चैनलवा सब्सक्राइब कइले, वीडियो ना लाइक करे जाया। आ जौन गलती होए कमेंट में लिख देवा करा कि इहे गलती होत है तो हिसाब से वीडियो में सुधार लावा, ओकर भाई, सुधार लाऊ। भाई सुधार लेब यार उहो। लेकिन शेयर कर द्या भाई। भाई चैनल सब्सक्राइब कइले भाई। ऑल की घंटी बजा द्या भैया। मेहनत बहुत करता ही भैया हो, अच्छी अच्छी वीडियो बनावे के बहुत कोशिश में ही, बस तोका सबका पसंद आवत रहा, ऐसे हम वीडियो बनावत रहा, तू सबे साथ देत रहा भाई। अच्छा कमल भैया, चलते ही यहाँ यार। चल। आओ चले यार। हमारा काम हो ही गया है। हाँ, तहा काम तो अच्छा, सुनो, सुनो, सुनो। यहाँ आवा। का भा? अब का हो? अब का भा? धनिया लहसुनवा के तो जुगाड़ कहीं रहे हैं। हाँ। हाँ, गुड़ गाड़ के। हमका लागत है। हाँ। अब का करे प्लान है? हमरे बाबू हमा गाड़े हैं का सोनवा? का यार? हाँ। फिर लालच देता है। फिर चूतिया बनाई। बनाए चूतिया। अब फिर गुड़वाए। गुड़वाए। बाद में फिर धुतकारे कि हमें। हाँ। प्याज लगाओ, प्याज लगाओ इतना है बाबे। वह सोचत रहे। इतना सारे के नौटंकी करे, फालतू बोल देना, इहो गोड़वा ले हो, तो हम पियजियो लगा ली। हमारा काम हो गया, दो अठे जा, ई तो गोणी जाए हैं, बस राजा, अब काम हो गया है।